कहाँ गयू हो मोटका? अरे कहाँ चली गयू? हम्मे चहिया पकड़ाई दिहू, अपना कहाँ डोली गयू? अरे आओ, अपनो चहिया ले आओ, आओ बैठ के पिया जाए दुनो जने। पी लियो झिनकू बप्पा, तू जाओ, अबे हमें बहुत काम है। अबे सब्जी उब्जी काटब हम, अबे दतुइन दतुइन करब तब पियब। अरे अच्छा नाई लागत है, संघरिया पीती तो दूसर मजा रहत। कुल चीज कत्ती तो नाई संघरिया हेरत हो, आज चाय पिए खातिर संघरिया हेरत हो। पी लियो चुप मार के और जाओ अपने राही। अरे दादा, नीको बतिया कहे तू जरी जात हियो। नहीं, रहे दियो, नीक बात ना कहो, जाओ। अरे अउती हूँ यहाँ तो तनिका एक ठो बात तुमसे कहे के रहा। कौन बात कहे के है? वही से कह दियो, जैसे गोहरावत हो। अउती हूँ यहाँ काव चिल्लाई, तब बताइत। बताओ, आई गए, कौन बात कहे के है? अलिया भैया तोहरे आए रहे, सुने न पैसा वैसा दीन है तुहें। हाँ तो का भा, भैया मेरे पैसा दीन है, का करी? अरे गुस्साओ ना, ये पूछत रहे मने कितना पैसा वैसा दे के गईन है। तू का करबो जानी के, चाहे जितना दे गए हुए। अरे वह अम्मा 1000 रुपया मांगत रही, तो वह कही था कि जौन तू भैया तोहार दे गए, वही में से दे दियो तो फिर ले लियो तू हमसे। हम काहे देई आपन? देते नहीं, तोहार अम्मा मांगत ही तो। और का करिहैं 1000 रुपया तोहार अम्मा? अरे उ सकठ नकचान है कहत, कहत रही साड़ी वाड़ी लावे खाए, कहत रही ललकी दखिनहिया खत्ती ले आई, एक ठो अपना खत्ती ले आई, मोटका के भैया तो लाए है उन्हें खत्ती साड़ी। ये देख लियो, ये देख लियो अपने माई के तीन पचवा। मने हमरे भैया साड़ी लाए तो का हम घर से सड़िए ना पाई? त्योहारों के, कोनो त्योहार के साड़ी लावत ही हमें खरती, खाली वो ललकी दखिनहिया खरती। अब ई कुल बात हम नाई जानी था भाई, जब तोहरे है तब तू का करबू? उन्हें दुनो मिलिन के नाई है, ले आवे। कब्बो रहा था दुनो मिलिन के, जौने त्योहार परी तौनही में उहे ललकी दखिनहिया खत्ती साड़ी लावे खाए। मोटको के कब्बो नाव लिया थी, मोटको ले लिया का साड़ी? और ना कब्बो तू ही कहे होबो कि कोनो त्योहार के ले लियो तू। अरे भाई लड़ाई ना लड़ो, पैसवा देबू कि नाई देबू, एका बताई दियो, हम जाई। नहीं तो हम अपने भैया के दिहल का पैसवा नाई दे पाइब ना। एको रुपया कहियो दिया था तू, जौन दे दी हम तुहें? अरे यार, जब तू पौता ही, तोहरे भैया दिए, भौजी दिए, अम्मा दिए, तो तू का करबो? हम चाहे जौन करी, जब तू दियत नाई हो हमसे, तो तू मांगत काहे हो? अरे भाई, तू नाई देबू तो कौन बात है, धरे रहो तू। धरे तो हइये हन, कोनो बहाई दियब? कब्बो तू सुन लिया थो कि 10 रुपया धरे ही मोटका, तो ओकरे पीछे लाग जात हो तू। ललकी दखिनहिया नाई धरे ही पैसा, ले ले बूढ़ा उन्नन से ले आवे। महीना नाई बीतत है, तैसे दुनो मिल के पैसा आ जात है बम्बई से। अरे बनवरिया, तोसे हम काव कहे रहन, तो यहाँ घर में आके बैठ के मेहरी के मुँह देख देख चाय पियत है। कहा ना कि लाओ 1000 रुपया दे दे, जाई साड़ी खरीद लाई दुनो मिलिन खत्ती। ओका नाई सुनो तू, आ मेहरारू लगे बैठ के चाय पिए। अरे अम्मा गुस्साओ ना, वही पैसे में खरती तो मोटका से बतुआत रहन। का मोटका से बतुआत रहो? मोटका से पूछ के पैसा दिया तू हमें? अरे नाई अम्मा, हमरे लगा रहा ना 1 रुपया, तो हम मोटका से पूछत रहन कि धरे हो तो दे दियो, अम्मा के दे दिया। तोहरे कहियो रहत है 1 रुपया? मांग लियो कहियो 10 रुपया तो तोहरे नाई रहत है। कहो बूढ़ा, वही दुई जनी खाली सड़िया पहिरिया, उन्हीं दुई जनी भूखी रह खाए। हम नाई रहब का? रहबो काहे नाई? अभी तोहरे भैया कलिया लेके आए, साड़ी दे गए हैं, का करबो ओका धई के? वह पहिन लियो। ललकी दखिनहिया खत्ती लाए रही, तब तू धई लियो, दियबे नाई कि उन्ने दुनो मिलिन का। नाई तो उन्नों खत्ती ना खरीदे के परत, जो दे दिए होती तो। काहे दिए हम? भैया हमरे लेके आए रहे, हमें दिया थी उनके दुनो जनी, उनके नैहर से आवत है कुछ तो। अरे जब उन्हन के नाई उतना पहुँचान है तो नाई घरा भरे संती लावत हिन। तोहरे है भैया, तोहर सऊदिया रहत है, तब लाए रहे सबके संती, तो तू धई लियो। अरे मोटकी, तै दुनो मिलिन के सड़िया धई लिहे, हम तो जानी नाई पाएन कि उन्हन खत्ती लाए रहे। अरे नास भाई, जब उन्हन खत्ती लेके आए रहे तो दे दिया तू दुनो मिलिन कहिया, काहे धई लिहू तू अपना? मोटकनो को अपने नाई पेट भरे तो दूसरे का दी है। बताओ मने, उतना कुल मिठाई लाए रहे पाँच छह डिब्बा, फल फूल लाए रहे एक टोकरी भर के, काजू बादाम लाए रहे डिब्बा डिब्बा, अक्को दी है केहू का? कुल ले गई है, धई ली है अपने घर में। जाओ मोटका, यही लायक है तू, इतना तोहरे पेट ही सवार रहत है, कुल धई लिहू, अकेले कुल खाई लिहू, वही कम देहिया बनाए हू तू। हे नास भाई, तू इतना मोट अपने ही का करबू खाए के, कुल फल फूल काजू बादाम उन्हन का दे देती दुनो मिलिन कहिया, लड़कन का दे देती, खाई लेतिन। बनवरियो दहिजरू पूत, तोहरे राजे तो कोनो चीज देखे नहीं मिलत है। भैया हमरे दई गए हैं तो का हम बांट के ओरवाई जाई, अपना ना खाई? नहीं खाओ तू भतार काटो, तू खाओ, और बेटा वो हमरे गरियाओ ना, तू अपना खाओ, क्यों जरा नाई है, तू ही नाई आँखी देख के पावत ही, और सब खात पियत है। काहो सऊदी हवा भयवा सो रहा घरा, तब लइके आया कुल, नहीं माई तोहार तोहरे घतिन सो कट्टी नहीं, दे दियत रही एक गठरी चाउर, ले जाओ पहुँचाए आओ। जैसे तोहार माई नहीं दिए चाहत ही केहू का कोनो चीज, वैसे तू है। ए टूढ़ा बूढ़ा, हमरे माई दादा ले तो चढ़ेउ ना। काहे रे मोटकी, ते हमरे बेटवा गरियाबे, हमरे सामने हम कुछ बोलबे नहीं करब। वही लायक है तोहार बेटवा, तू गरियावा नहीं जाई। हमरे बेटवा ऐसे तुहे झेलत है, नहीं दूसर के हो तो छोड़ छाड़ दिए हो तुहे। बड़ा नीक है तोहार बेटवा, देखत ना बरा जात है, हमें छोड़ छाड़ दिए होते। तोसे तो नीक है भैंसिया मोटकी के दहिया। हटो अम्मा, हमें जाए दो तो, हमार दिमाग खराब हो गए, लड़ो तोहरे दुनो जनी। तोहार दिमाग खराब हो जाबे करी, जब दिन भर घरे नहीं रहबो, नहीं देखबो जहाँ जहाँ के कर है, तो दिमाग खराब हो जाबे करी। हम जाई था भतार काटो, ये जहाँ जहाँ देखो तू। टूढ़ा बूढ़ा है, बनवारी के देख लिया हमरे लगे बैठा खड़ा भवा, तो इनका जलन हुए लागत है। बड़की दीदी सब्जिया बड़कनू लाए हैं, काव बनी वनी? अबे यह भतार काटो लोग, अबे यह सब्जिया पूछे, बड़कनू आए रहे तो हमसे नहीं पूछे के चाही कि लाए हो कि नहीं लाए हो। कुल बड़की जीजी ये जाने। अरे बड़की जीजी, नहा लागन, कुल कपड़ा गाजा रहा, धोएन दोनों जनी, तब आए नहीं है। अब हमारे का कौन पता बड़कनू चला गई। जाओ ही बैठा हुई है बाहर माई पूत, पूछ लियो दोनों जने से काव बनाई, लाए सब्जिया कि नहीं, हम नहीं जानी थे कुछ। बड़की जीजी सोए के उठी है तो बड़ी खुश रही, कान का गुस्सा ही नहीं इतना देर में। भाई वही बड़कनू से कुछ जानते ही, दोनों जने इकट्ठा होते तो झगड़वे होते और कुछ नहीं होते। का भे बड़की जीजी, काहे गुस्सान है इतना तेज? का हम गुस्सा बहिनी, जो हमार नसीब ये ऐसा है। का भे बड़की जीजी, अरे बतइबो कुछ, का होई गए? अरे जौन बनवरिया है दहिजरा पुतवा, जब देख लियत है कि हमरे नैहर से केउ आया है, 10 रुपया दे गया है, तो पिंडे लपटिया जात है लिए खरती। राम दे दखिनहा सही, बड़कनू का ई आदत बहुत खराब है। जो ये देखे है कि बड़की जिज्जी कहूँ धरे ही 10 रुपया, तो ओका बिना लइ लिए छोड़त नाई है। ई आदत तो बड़कनू का नाई ठीक लागत है हमहू का। आज अपना खती नाई मांगत रहे, माई खती अपने मांगत रहे कि दे दो माई, हमारे 1000 रुपया मांगत ही। बूढ़ा बूढ़ा के कौन पैसा कमी पड़ा रहत है? अबे कलिया भेजे है पिंकी के पापा 1000 रुपया, तो का किही फिर मांगत ही बड़कनू से? का जानी का किही, मांगत रही उनसे तो आए हमसे मांगत रहे। नाई जनतियो, धरे होइहैं, बिटिया के यहाँ जाए खिचड़िया तब दीहैं नाई। हाँ सही कहियो, एका तो हमरे होशिये नाई रहा, बिटियो के यहाँ दीहैं अपने। जहाँ मना कहा, जहाँ ले जाए जहन्नम में दिए, हमसे नाई मतलब है, ना हम्मे के दिए, ना हमसे मांगे केहू। चलो ललका, जवन हुए सर सब्जी काट के बनावा ना हो जाए, बड़की जीजी गुस्सा है, कुछ बतइबो नाई करिहैं। चलो बड़कनू से पूछा जाए कि सब्जी लाए हो कि नाई।